24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम एतना सासद सहब ना। सास ससुर से हम पर्दा में हम लुकाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई डेराई काहे। खाई अपने मर्दा के कमाई डेराई काहे? गाना पर रील्स बनावत हिन। हाँ, मर्दे कमाई खात हियो। बैठ बैठ चार ठो लड़के बियाए मारी हो, चैन चैन यही खाओ। बताओ, एतना बेशरम मेहरारू धरती पृथ्वी पे हम नाई देखेन। हम एतना बोली थे टेन टभाड़, तौनो पर ई अपने मोबाइल मा रील्स बनावे के पीछे लाग ही। कलुआ के बाप, ए कलुआ के बाप, हियाँ आओ तो, कपड़वा दे दिया हमें धोवे खाती। काव नटिनिया चिल्लाए हो, मुहरा बैठा हन, चार ठो मनई बैठा है, कड़ा कुलिस चिल्लाए डारत हो। लाओ, जैकेटिया दे दियो, तो गंधात है जैसे भैगेलू है। नहीं तो सरफवा धरा है, नहीं पता चली सरफो खाए चबाई ली है सब। हाँ, बैठ बैठ ये रील्स बनावे का और कुछ काम धंधा करे के है। केहू के मर्द कमाए के लेके आवे, केहू के तो बहोरे के है घर। का लिपिर लिपिर दूसर बात करे लागी? जैकेट मांगत रहो कि केहू के सुनावत रहो? अरे देवर बाबू, सुनावत हिन हम्मे, और का तू रील्स बनावत हो? हमार रील्स बनाई बिना बहुत खलत है। हम कौनो भतरा काटी के नाव नाई लिहे हन, और ना हम चाही कि कौनो भतरा काटी हमरे मर्द मेहरारू बीचे में बोले। ई तू केका गरियायु है? हमरे भौजाई का? जेका जौन समझे को समझो, नाई दिए के जैकेट ना दियो, हमसे बहसबाजी ना करो। देखी सरफो बचा है कि वो खत्म हो गया है। लियो, सरफो और आई गए। हमरे आवत भरे में कपड़ो खींच के वादे टंगाई उठा रसरी पर, रसरियो छकाई गए, सरफियो वराई गए, टबो छकाई लिहिन। हमार माई दादा कुल एतना दिन तो हम झउआ मा कपड़ा धरी, बांसे के झउआ मा, और हमार माई दादा टब दिहिन, बकेट दिहिन हमें, ओमा और सब मनई कपड़ा धरे, हरवाहिन चरवाहिन कपड़ा धरे। जेकर मर्द, जेकर माई दादा एतना दे लेके भेजे ते ना करे, जेकर मर्द कमाए ते ना सुख जाने, जेकर ना कमाए ते सुख करे। ये कुकुरिया, ई कुल तै केका सुनावत हिस? केहू क हम डराते नाई, एका जाने रहो, न तोरे माई का। जाने कि नाही? आए जाए तोहरे माई, उन्हों के सुनाई दी हम, हम डराते नाई। या देखो या, सरफ का पैकेट देखो, वराए गया, अभिन कल्हिया आवा है। ये घुंघटाही, केका ना डराती हो तू? हमें ना डराती हो? हाँ, हम नाई डराते, हम काहे केहू के डराई? केहू हम बसी टिकी है कि केहू हमें खवावे पियावे, काहे हम केहू के डराई? एतना दान देहाज हम लेके आए हैं डराई खातिर घरा भरे से हो? नाही, तो एतना दान दहेज तोरे माई दादा दिहिन है हमरे लोग के मुड़े पे नाचे खाती, बाजे खाती हमरे लोग से। चवाइन कहूँ के, दलिद्दरे घर के बिटिया 10 रुपया के सरफ फल्ली खाती जब तू बाजत हियो, त का जानी का तू मार बड़े लोग बनत हियो। अच्छा चुप रहो, सरफ खाती झगड़ा ना करो, हम लेके आई सरफ दीत है। नहीं, तुम्हें सरफ ना लेके आओ है, जाओ तू सरफ लेके आओ तो हमसे बेकार केहू होए ना। वैसे भी केहू यह धरती पृथ्वी पर और यह गांव जवार टोला मोहल्ला में तोहसे बेकार तो केहू नहीं है। जे 10-5 रुपया खाती चीजी खाती झगड़ा करे, आउ पेट उड़ाही डारे अपने से बड़े के, जेठ जेठान के, अपने सास के, अपने नंद के, अपने मर्द की इज्जत उतार डारे सबके आगे, तो भला यह से बेकार धरती पृथ्वी में केहू है? तो वही कहे की जरूरत नहीं है कि हमसे बेकार केहू ना हुई। एका देवर बाबू जानत है कि तुमसे बेकार केहू है ये नहीं है पृथ्वी पर, का बताओ ना उन्हें तू। देखा, सुन नहीं पावत है तोरे मेहरारू का कैसे काव कहतीन तोरे मुँह पर। मौगा ऐस बैठा है वो, मुँह से बोले तोरे बोली नहीं निकलत है कि कुछ बोलो। का हम अपने भौजाई के बोली, बताओ? वह गलत नाहीं बोलत हिन, समझू कि नाहीं? रोज सबेरे तहार इहे करका शुरू हो जात है, कबो चीनी खाती, कबो चाह पत्ती खाती, कबो एक बिस्कुट ज्यादा पाई गइन, कबो एक बिस्कुट कम पाई गइन। इहे कुल तू करत हो, ई कुल जे गरीब घर के और दलिद्र घर के बिटिया होथिन, ओका करत हिन, और तू गुमान कहत हो, कहत हो, हम इतना लेके आयन है। हमरे लंग से तू ना बोलबो, आए? हमरे लंग से ना बोलबो। हम आजे अपने नैहरे चली जाब। तब जाओ, नहीं तो यही लागे जाओ, ना हो तू बैग पैक करो, चली हम तो छोड़ आई। कही थे सरफ लाई दिए, पर तब्बो नाई बाजे खाए हम्मे, हमें आपन टैलेंट देखाइब के का? हाँ, हाँ, चल, पीछे सरक के बात कर हमरे बेटवा से। चल, चल, हट पीछे सरक। हाँ, अब बता, तोरी परेशानी का है, अब बता हमें। रोज सबेरे सबेरे, रोज सबेरे सबेरे भजन कीर्तन आरती तो गाय के ना सुनाए पाइबू, पर हाँ, गारी झगड़ा रोज करबू। केतना दिन तक बड़की चुप रहे? आखिर बर्दाश्तो करे क तो हद होत है। आगे पहिले तू ही बजबू। हाँ मोटको, देखाओ, देखाओ, अब हमार मर्द, हमार बूढ़ा, दुइनो जनी हमसे बाजत हिन, अब तो खुशी होबू ना, खुश होत होबू, मने मन मुस्की छाटत होबू। ए, हे देवर बाबू, तनी ऐसी हटा तो, अब हमें लागत है आज इन्हें हमें मारी दिए पड़ी। देखो, बूढ़ा हो तू, उन्हें समझाए कुछ ना कह पेबो। जब पहले से मुड़वा बैठाए हो इन्हें, जब पहले नाई लगाम कस गए, तो अब तोरे लोग के बोले कोनो फायदा नाई है इन्हें। देखा तो कैसे बोलत ही। का रे, बितुइया एस का फिदिर फिदिर लड़त हिस? लइके आई था हम सरफ। अब यह बात ही पर सरफ खरती तू कुछ ना बोलबू। जब तक हम दुकाने से ना लइके आई सरफ, तब तक तू भौजी से कुछ ना लड़बू। जानियो कि नाई, मुँह बंद कह रही हूँ ना। याद देखियो, आज बहुत विलम्ब होइ जाई, तो आज बहुत मारब हम। ए मोटका, तोरे आत्मा में शांति भे? तोरे वजह से आज हमार मर्द हमें छिपकिली, झिंगुर, काव काव नाई बोलिस है। तनी हिया चली आओ तो तोहे झटवाई दी हम। हमरे इतना रिस लागत ही। तोरे लोग खाती हमरे दुई परानी में झगड़ा होत है। 10 ठो लड़के पैदा कइले हैं किच किच, अउ सारा सरफ, कलिए सरफ लइके आए हमार मनसेधू, धोए धोए कपड़ा कुल किरिच मार मार ओरवाए दी है। बहुत तुहे सरफ साबुन से धोक मन कहत है तो कह दे अपने मनसेधू से कवाए। वो है वही मेर, जो तोरे लोग हमें सुनावत ही कुछ नहीं केहू बोलते हैं। उन्हें हम कही थे निबरू गाड़ू का कि चला जाओ कमाए लाओ, पर नदी गाड़ू कहूँ जाबे नहीं करते, डोलबे नहीं करते। यही गाँव भरिन लड़कियन के साथ ठलुप्पन करिहैं, गेंदा बॉल खेलिहैं बुढ़ाए ती जो, का करी हम? तबे तो आज तू बोलत हू, हमें सहाय क परत है। बताओ, हम यह बीच में खड़ी हन, दुइनो जनी हमें देखती नहीं कि बूढ़ा सास खड़ी हन, कि हमें का हो बाजी हम। तो ये अम्मा उन्हें बोलती हूँ काहे नहीं? बोलो, बोलो, घूमता हो का? कौन मेर हमसे बाजत हिन, कौन मेर बोलत हिन? का अम्मा बोली है? अम्मा के हम डराई थे का? जौन हमें बोले के होई, तौन हम अम्मा को बोल देब, हम डराते डराते नहीं। अम्मा बीचे में ही नहीं तो तारी जुल्फिया हींच लेतन हम। मोटका घौलरा। ए, पातर के छिपकली सहू, जो बैठी हुई तो तहार लीद निकल आई। ज्यादा हमें मोटका मोटका कहू ना, नहीं मोटापा के पावर अब तोहे दिखाई देब हम। बस बूढ़ा बीच में खड़ी है, हम तू नहीं करती हूँ ना बूढ़ा के इज्जत, तू नहीं डराती हूँ, हम तनी करी थे इज्जत, तो हम तनी डराई थे, का जाने ना, अब तू हम कान के ही बताई दी कि के करे कितना बल है। जौन तू ई 9 फुट ऊपर कूदत हियो ना, वही लागे तू घुसमुआई दी, बस तू सोझे होई जाओ। नहीं तो बूढ़ा हटिन जाए। आओ चलो बला देखाई लेवा जाए। तो क्यों नहीं? का हम तोहे डराई थे? तोरे या छिपकली के डराब तो हम धरती पृथ्वी पे रहब। ले जा, दूर नहीं मार के ले। आज हम किनारे खड़ी हन, बोला बना। हाँ, दुई मा से एक बचबे करबू, चाहे घायल होबू, चाहे तूर फूर होई, चाहे जोन होई। बेटौना से कह के हम दवाई कराई दे। जा, जा, मार कर, कर मार दुनो जनी अब। ले, ले, अब आओ हाली छिपकलिया, बितुइया, काहे ते डरानिस? ले बूढ़ा परमिशन दे दिहिन अब। आओ, आओ, आओ तो अधिक काट दी रे तेरी, जौन तू घड़ी घड़ी, घड़ी घड़ी, बार बार बोलबू हमें, खाए पिए खाती, चीनी चाह पत्ती, चाहे खाती, कपड़ा खाती, बर्तने खाती, कौनो सामान छिली वका खाती। आओ ई, काहे चुकी है, आओ। सिर्फ गलवे ना चले, आओ, आओ, आज हथो चला के दिखाई दियो तू। का बे, कहूँ ई मोटकिया हमें फुरे धनदोसड़वा चढ़ के बैठ जाई तो हमार लीदी निकल जाई। भाग चली का हम? हे, कहाँ भागी हो? तुहे खातिर जाए थे डंडा लावे, डंडा से मार करब हम। मोट खाट है, कहूँ मार देबू हम चीचू हो जाब, हम तोहे डंडा से मारब मोटका, जाए थे डंडा लावे।